का खेल रहे हो बैठो? हैं? तो साजन गाड़ी लेके आए भैया, देख लो आज। ये बड़ी गाड़ी लाए साजन। का करत है काकी यहाँ? हैं? हमारा साइकिल बेचे तो अपन? हाँ, हाँ, बेचे थे, ले लियो। कै रुपए? बस ज्यादा ना, 100 रुपये देत रहे। नमस्ते, का हाल है तोरन के? तो स्वागत है एक बार फिर से हमरे एक नए ब्लॉग में। तो कैसे हो आप सब? जैसे भी हो, कमेंट करके कमेंट में बताइए कि कैसे हैं आप सब। दोस्तों, गाँव में मतलब शादी रहा तो वही पर्दा वगैरह लगावे, जैसे पर्दा वर्दा देख लियो आते, तना है, वहाँ आते अमन वहाँ बान्हा तो वहाँ देख लियो आते, अमन बान्हा थे यार, सब तान वान गवा है। ताना यका तो चिंते हो तोरा सब देख लो, गोहूँ हुआ है, ये गोहूँ के दाना एक रोटी बनत है, यही खावा जाता है हमारे सब। तो ये फैलावा के झुरा दे, झुरा के तब पिसोई है सब, तब बनी रोटी भर भर हुआ। ये देखो पवन गठिलिया मारत है, याद है ये धागा ओके मारत है, रसरी के गठिल, रसरी में रोकत है का सरिया में यहाँ। बहुत जुगाड़ू है पवन भैया, न वैसे न देखो। ए का झाँकत रे, गिर पेबे गल्ली में बबुआ, गिर परबो गल्ली में, जान लियो, बाजा खराब हो जाई। पवन पर्दा बांध भे जात है भैया, देखो यार जीना से उतरत है पवन, ये देखो एक गल्ला खूब आराम से उतरत है, जात है घरे। यका जीना तो उतरत है, यका देख लियो, कौने चीज के वो है, कद्दू, कोहड़ा, ये कोहड़ा का बहुत दबा के हमरे खावा जाता है, यहाँ बहुत फरत है हमरे यहाँ। ये हमार गाँव है, देखो, ये मस्जिद है इधर, हमारे घर के इधर मस्जिद है। ओकरे बाद इधर सब देख लो घर है, इधर सब देख लो, ये सब घर, बहुत बड़ा गाँव है, इसलिए पूरा ना दिखाई, छत से अपने दिखाई दे तो इतना ज़्यादा दिखाई, पूरा ना दिखाई। देख लो सब इधर, यहाँ चमचमा से देख लो पन्नी, चमचम चमचम करते ही है, लाला इस पे सोता है। गाड़ी में तो चाबी लगाएं, चाबी लगा के ऑन होइगा, अब चालू होइगा, चला जाते हैं हमारे सब अब आगे। तोरे गाड़ी होवे का ये वाला? भैया। देखो साजन गाड़ी लेके आए भैया, देख लो आज। ये बड़ी गाड़ी लाए साजन, आज तो लेके आए भैया, खड़ा है, देख लो साजन। तो का करी, मजबूरी है कथी। क्यों बतो तो ना दोस्त, कैसे चली तुम बैठी? देख लो साजन का तो मजबूरी रहा तब यार लाए ना, और थोड़ा और दिक्कत ना रहे ना, हेलीकॉप्टर ले होते साजन। ले लो भैया। देखो लाली आएगी, लालक लेके। ए लाली, लालक लाए लाली। लाली दुकान पर कुछ खरीदे था, लालक लागत है। आ लाली नल्ली लेके दीन लालक। अरे लाली। ये क्या हुआ, ये क्या हुआ, दिया कि क्या हुआ, या आया? हाँ। तो, हैं? बन गए खाना महाराज का? हैं? खाना बना रहे महाराज के, देखो। क्या का, क्या का? वही क्या का? हैं? वही क्या का ना रहता, बताओ। हमारा साइकिल बेचे तो अपन? हाँ, हाँ, बेचे थे, ले लियो। कै रुपए? बस ज्यादा ना, 100 रुपये देत रहे। 100 रुपये हमारा साइकिल बेचे था अपन। कोई लेता ना है, का करे? के जाने? अब ये हो गया, तोहरे नहीं खोले हैं। इतना। पता ना। कहने पिंटू भैया हमरे खोला है। कब खोला है कि खोला है? अब तोहार बियाह न चाहे तो वो करे तो खोलाई में आलू लाए घरे। का करत है काकी यहाँ? सोच रहा है, हैं? छगड़ी। का चरावती? छगड़ी, वाह। पाँच भाई देखना हो। का खेल रहे हो बैठो? हैं? 5 रुपये में घंटा खेल रहे हो। अरे, 5-5 रुपये में क्या घंटा खेल रहा है, सब देखा तो। लवाना यार, अब्बे ले लियो। अब्बे ले लियो। लाओ पाँच। है? दियो, दियो, 5 लेके तोड़ दे, बस टनी बात ना। हमार हो गया। अब वही तक जा, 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 जा।